जाके बहुत बढ़िया घाम निकरा है। लाओ खटिया पर बैठी तो लइके दखिनही गोहराई दी, घमाई जाए तनी भर। ये ललका, हे दखिनहा, आइ जाओ, घाम निकरा है, घमाई जाओ। बहिनी लोग का बताई, आज 3-4 रोज से जवन जाड़ हुअत रहा कि लागत रहा मौत होइ जाई। दयु आज घाम निकरा है, आज सुरलाल काका देखाए हुए है दादा। ये जीजी, कुल टहलवा परा रहा, गोहराई लियो घमाए खाती। अरे आओ बैठो तो जान के कबरा टहल करासी है। ए बहिनी, का भइल का, काहे मुँह बनाए हो? का बताई जीजी, का भय? सुनियो ना तू कन्हिया, कैसे बूढ़ा हमें तनवा मारिन है। अरे तो भला भय, तू ही थोड़ी तनवा मारिन है, हमरन पचन का भी तो तनवा मारिन है। अरे खिचड़ी नाहीं आए बूढ़ा के तो जीभिए बही जात ही है, नहीं तो। ए बहिनी, का हमें छोड़िन है, एको करमो हमार छोड़िन है दादा। हमार जबकि भाई भौजाई परदेस रहत है, कहन कि हाँ हमरे रहते तो भेजते ना, एको करमो नहीं छोड़िन, कहन दलिद्र है, भिखमंगा है, मनी आर्डर लगवा दिए। अरे हम कहन हमरे चार ना है तो देखियो रहा बूढ़ा कैसे कहिन। अरे अटी तब तो चार रहे। कहाँ गई तीनों भिखमंगा मन के बिटी वे? देखो, देखो, हमरे नैहरे से आइ गए। यतरा बुढ़ाइ गए तब पाओ हमरे नैहरे से आइ गए। हाय रे बाप, हाय रे दादा, ये मोटकी भतार काटी के देखो कैसे खट्ट चढ़ी बैठी है, तनिको लाके लिहाज नहीं है। अरे ये तो हाउ दुच्चड़ घर से चली आए है दादा, हमार नसीबिया फाटत रहा बपई। हाँ, अब बैठी हुए तीनों जने लई नीसे जैसे भिखारिन के बिटी वे। ऐसे लागत है हम सेठाइन और तोहरे तीनों जने दलिद्दरिन। आओ भैया, यहीं लिए तो आओ समनवा, दिखाई दी अपने पतोहियन का। बस तोड़ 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 बाजे के जानत हैं। दिखाई दे भैया, लोना चबाइन के बिटिवन का, जेकरा यहाँ से जिंदगी में हम आज तक 1 किलो चाउर ना पाए हुआ। ये बुआ, रहाई दे, तू केतना ताना मरबू भौजाई लोगन का। चलाओ चिमिरकू, यहाँ बैठो ता तू बड़ा भौजाई के पक्ष धरो। मोटका, उठो, देखो बासमती चाउर आए है। ये जीजी, देखो बूढ़ा केतना उल्टा बोलत हिन। हाँ बूढ़ा, अच्छा है। रहे दे तू बुआ, अपने तो हुआ दादा। चुप दहिजरा पूत नहीं के, अपने हुआ। अरे भिखारिन कहूँ के, एन्हन कुल के हमार नसीबिया फाटत रहा। हमरे यहाँ आए के ना आलू गोभी मटर चापत ही, अपने यहाँ वह भुइया उइया खात हुई हैं, जोन खेते में होत हुई घास पात के सब्जी बनाए बनाए। दखिनहा, कुछ बोलो ई, काहे तोरे बोली नाहीं फूटत ही? आज हमरो माई दादा होते तो आज बूढ़ा हमें तरह ताना न मारे पौतीन दादा। माई दादा बिना नैहर कोनो नैहर होते, भाई भौजाई केकर कुछ दियत लियत है। मोटका, तहार बोलिया नाहीं सुनतेन, नाहीं तो बहुत चौंकत हिउ। बलम बेरोजगार महंगाई ने मारा, बलम बेरोजगार महंगाई ने मारा, सास ना सहारा ससुर ना सहारा, सास ना सहारा ससुर ना सहारा, नैहर बा कमजोर वहाँ होई ना गुजारा, नैहर बा कमजोर वहाँ होई ना गुजारा। मोटका, कमजोर नाही, कहो नैहर बा कंजूस, वहाँ होई ना गुजारा। तीन तीन जने सऊदी अरब कमात हिन, तब्बो नहीं अटत है, कमजोर नहीं कंजूस। नैहर बा कमजोर वहाँ होई ना गुजारा। बलम बेरोजगार महंगाई ने मारा। जेठ ना सहारा जेठानी ना सहारा, जेठ ना सहारा जेठानी ना सहारा, नैहर बा कमजोर हुआँ होई ना गुजारा। बलम बेरोजगार महंगाई ने मारा। नैहर बा कमजोर होई ना गुजारा। नंद ना सहारा, नंदोई ना सहारा, नंद ना सहारा, नंदोई ना सहारा, नैहर बा कमजोर हुआँ होई ना गुजारा। नैहर बा कमजोर होई ना गुजारा। वाह रे वाह, लोला लाल के बिटी वे, काउ जानत हो कि तू रोइबू, वैसे गइबू, हमें तरसाई जे, हमें ना तरसाई रे, ना तरसाई। तनहन कुल हमें बहुत भूजिस है, बहुत चपर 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 जबान चलत रही। कुल फाट के हाथे में आई गए, बड़ी बड़ी बड़कौआ बड़कौआ जोन हाकत रही हो।